बंगाली बाबा है। गोड़ धइल भैया, बंगाली बाबा के। बाबा लागी। अरे भैया, खुश रहा, आनंद रहा, बच्चा, आनंद रहा, बच्चा, आनंद रहा। क्या कष्ट है बच्चा? अरे बाबा, ये हमार भतीज है। ई बहुत परेशान रहत है। अच्छा जी। और सोवत रहत है तो खटिया पर रात की मूति देत है। अरे बाप। पहले बात तो ई है, और दूसर बात ई है बाबा, जी। एकर शादी बियाह नाई होत बा, और शादी बियाह से और परेशान रहत है बेचारा। अच्छा। ऐसन कौनो जुक्ति लगौता, जइया एकर शादी बियाह होइ जातै और मूतब बंद होइ जातै और जात कतौ खात कमात। ठीक बा, चलो सब परेशानी हल होइ जाए। चला जो बैठी, ला देखा इनका चेला, ला अगरबत्ती लगाई दी है, कपूर जलावा। जा इतनी देर से ढेर सारा देखा इनके ऊपर का बा। अरे माई, तू देखा इतनी देर तक चेला आया सुबह सुबह, पहलवान दादा, थान बाबा, तू देखा। चेला, देखा रखे का। नेबुआ दा बाबा। ला नेबुआ। चढ़ावा बाबा एकदम। यारे बदनी, या काली कलकत्ते वाली। यारे बदनी। सवेरे सवेरे जो जोड़ा पहलवान चढ़ाई, ये अपने दर पे आया है। यारे बदनी, यारे बदनी। चेला, देखा नेबुआ काट दिए ही। अब इनका चेक करा, देखा का दिक्कत बा। अच्छा बाबा, देखी। हाँ, अच्छा देखा। ढोलो बजाओ बाबा तो। ना, हम ढोल बैठे तो इनकर से पचरा के सुनाई दे, तो दिखाई जाए लागे। कौनो देवी बुलावा, देख देंगे का बा। देखा तो के बाद अभी। और नाव का है भैया? और नाम बाबा है बजरंगी। बजरंगी? जा इतनी देर से ढेर सारा बजरंगी के देखो महतारी इतनी देर से इनके ऊपर, शरीर के ऊपर। बाबा, बहुत बड़ी बीमारी बा बाबा। का बा, चलो बताओ सामने का बा? पचरा सुनावत ही बाबा, एकदम झूम के आवाज दे देवी के। अरे माई सुनी ले तू हमारी पुकारी हो ना, माई सुनी ले तू हमारी पुकारी हो ना। अरे माई सुनी ले तू हमारी पुकारी हो ना। जा इतनी बेर से ढेर सारा देखा महाराज, इतनी बेर से आई के हाजिर रहो महतारी। अरे जल बाँधेउ जलंधर बाँधेउ, बाँधेउ जल कलिका। जल बाँधेउ जलंधर बाँधेउ, बाँधेउ जल कलिका। मसनई बाँधेउ जीवा बाँधवाई। मरियई मसनई बाँधेउ जीवा बाँधवाई। जा इतनी बेर से लग सवार हो जा बाबा, इतनी बेर से देखा बजरंगी के का बाबा, इतनी बेर से गुरु बचा या गुरु समारा गुरु, इतनी बेर से आई के हाजिर महतारी, इतनी बेर से दुर्गा आई के हाजिर। अरे शीतला भवानी तोरी करीला पूजनिया, सुनी हो ले तू ना मैया हमारी पुकारिया, सुनी हो ले तू ना मैया हमारी पुकारिया, सुनी हो ले तू ना। या बाबा इतनी बेर से, या इतनी बेर से जाए के देखे महतारी सर दो। गुरु संभारा। ये कुछ डगरे में पाए हैं, इनका थान पकड़े। यार, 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 डिबा, डिबारी मार। तू देखा जोड़ा पहलवान चढ़ा। यार, यार, कलकत्ते वाली। यार, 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 जोड़ा पहलवान चढ़ाओ तो। यार, जितनी बेर से इतनी बेर तक डीह पकड़े बा, डगरे में आवत रहन, कतहूँ डीह के लगे पेशाब कइ दे रहन, उहे पकड़े बा इनका। ई बाबा कैसे जाए? जाए इनका एक दुई बार दिखावे, इतवार मंगर नहीं दिखावा, पकड़ लेहे बाटी, इतवार मंगर दिखावा, चला जाए। ठीक बा, इतवार मंगर हम लियाई के आवे। देना दे परे, एकर देन जान ली है, मुर्गा लागे। मुर्गा लागे। हाँ, डीह पकड़े बा, मुर्गा चढ़ावा होए, एकरे बाद तब जाए। अरे तो बाबा, हम मुर्गा लेके अउबे ने। हाँ, मुर्गा लेके आवा, सामान लिखवा दे, चेला इनका सामान लिखवाई दे। बाबा भाई, मुर्गा उतर गया हमार। हाँ, मुर्गा उतर गया, तोहार सब भले हो जाए, डीह पकड़े बा, कतौ डीह के लगे पेशाब के है तू। हम बताओ तई, अगले मंगर के चला आया हम स्थान पे। अच्छा। अगले मंगर का स्थान पे चला आया, ले आया नरियल, चुनरी, कपूर, लवांग, खड़ाऊ, जनेऊ, बतासा, ठीक है, और ओकरे साथे 5100 रुपये। 51 ठीक? 5100, 5100। 5100? हाँ, हर समय के लिए। पिचास मोचन में बैठा दे। अच्छा, अच्छा। हाँ, बहुत बड़ी गलती के रहन, डीह का स्थान पर पेशाब कर दे रहन, जो रतिया खटियो मूतत है, वही आए परेशान करे। हाँ भैया, जहाँ ना तहाँ मूत देत है, कतौ देखत ना, नहीं, नहीं, ओकर चीज है। वो बीपी कर रहा तू। अच्छा। बेफिकर रहा, इतवार मंगल 2 दिन आवा, तो हर सब जहाँ इनका बियाह शादी देखत होगा, कैंसिल हो जात है। हाँ भैया, हट जात है। जात है, चला। नहीं, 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 तू टेंशन जिन ला, तू एकदम सब बेफिकर रह, जा, जा, जा। जा, चला, खुश रह, खुश रह, खुश रह। ठीक है। चला भैया, अब तोहार सब बीमारी हट जाए। चलो, कौनो का के अच्छा स्थान पे लियाए के पहुँच गए। ठीक है बाबा, चल। हाँ गुरु। कौनो भजन वजन सुनाए का के। भजन गुरु? हाँ। अरे, चला भैया, तोहका देखाई दीन। हाँ। बाबा बहुत अच्छा बाटे। अरे, एकदम गोड़ हाथ भी सही गए बाबू। अरे, सब तोहार कष्ट दूर हो गया है। ए भैया, अरे कि बाबा कौनो बाटन ही सुने हैं, वहीं जात रहे बाटन का, कहाँ से लौटा? अरे भैया, बाबा बहुत अच्छा बाटेन, जेका देख देता है ना, वो एकदम ठीक आ जात बा। हाँ, नमवा सुने रही हमहू। बंगाली बाबा, बंगाल से आई बाटे, बस पहुँचे बाटा। हाँ, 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 बंगालिन बाबा के नाम, हाँ, हाँ, हाँ। थोड़ी बाटेन, बाटेन। हाँ, आगे बैठा बाटे। अच्छा, अच्छा, अच्छा। छू मंतर कह दे, एकदम चकाचक हो गए। अच्छा, अच्छा, का भा रहा भैया? अरे भैया, बहुत बीमारी नहीं बताओ जाए, कहाँ जाता है। अरे भैया, अरे, ऐसन कौन बीमारी रही, बतावे लायक ना। ई का बताए, हम बतावत है भैया, ई तो बा लजात बा। हाँ। ई ससुरवा के नतिया खटिया पे मूत दे। अरे बाप। जहाँ ना तहाँ अरे राजू, आधी उम्र बीत की खटिया पे मूत देत रहने। अरे तो अपने होशन ना मूतत रहा ना। जौने मालिक पटाई ने लात मार के चली जाए भैया, बड़ा दिक्कत से बतावत है। बड़ी तगड़ी शादी बियाह नाई होत रहा, अब लड़किन के पाछे परेशान रहा, जौने लड़की के पटरिया में जाते कहीं मार के ओहो, हटाई दे। तगड़ी बीमारी रही। ठीक भाई, अच्छा, ठीक बा, बाटे बाबा, बाटे ना। ठीक है। चलो, ठीक है, जाई दिखाई ले। हाँ, जा। है ना, बहुत तगड़ी परेशानी बा, जा, ठीक है। बोल। कहो यार चेला। हाँ बाबा। यार, एक कस्टमर भी आए, साला बोहनी में आए भी। अरे कैसे बाबा। अगरबत्ती कपूरे पैसे निकले, ऐसे चलाई रहे, तब तो हमें लगा कि छोड़े ही पड़े। अरे बाबा, भुला, ये अब की दाएँ, ये पहले लेके दक्षिणवा तो कम से कम कह देवा करा, तुम्हें तो दक्षिणो नहीं याद रहा तो यार, का करबा? ठीक बा बाबा, ठीक बा, अब की बाबा रखाई लेब दक्षिणे एकदम। दक्षिणे पहले रखाई लेवा करा यार, बिल्कुल बाबा, दक्षिणे बोल पाए, तोहार काम बा है, दक्षिणे बोल देवा करा। ठीक बा बाबा, अब की पहुँचते मान कह दे, पहले दक्षिणे रख। हाँ, तो चला देखा, कोनो कस्टमर आवत है। ठीक। ए, सोझे चल, सोझे चल। भजन वजन गावा, कोनो कस्टमर नहीं आवत है। बाबा, देखो तो आवाज बा। अरे बाबा। खुश रहो, खुश रहो, आनंद रहो बच्चा, आनंद रहो। आहाहाहा। कहिए। अरे, ही हमरे मलकिनिया के महाराज देखा, आज 4-5 रोज से का जनी का होई, न सोझे बनवत बा, न सोझे खात बा, न सोझे सोवत बा, न सोझे सोवई देत बा। बड़ी नरक कई देह बा, देखा का परेशानी बा महाराज। कहाँ से आए बच्चा आप? अरे महाराज, भले पूछत है, हम संत राम प्रेमी सेठ मुजाही बाजार से आई है। मुजाही बाजार से, बहुत दूर से आए। अरे का बताई बाबा, आपका नाम सुने आवे परा। भजन बंद करा, कपूर उपूर जलावा, देखा। हाँ बाबा। कपूर उपूर जलावा। अरे के सही देखा महाराज, बहुत परेशान है, जाने? बाबा हो, हाय ले भुइया ला, डीह के देवता, डीह के मनाया एकदम बढ़िया से। अब हला ला कपूरिया जलावा। दे, माचिस ओचिस कहाँ धरा दिया? अरे बाबा, बस दे माचिसवा, देखात नाहीं बा बाबा, कौनी ओरी गो माचिसवा बाबा। अरे ढाके तोपे रहो, ढाके तोपे रहो, ढेर बाबा छिनरौ होत। अरे राजू, हमसे ओमन का ना होई भाई। अरे महाराज, आपका नाई कहत है। नाई कतौ कतौ मिल गया है, नहीं से। काऊ कहा तन कैसे छिनरा बनवत है ना? अरे अब केहू ठगे होए भाई, सब कहीं अपन ऐसे ना है महाराज, देखा है आप सब बहुत सीधा दिखाते हैं। एक जगह हाँ गए रहे, वैसे मिल गया रहा, ऐसे, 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 ऐसे करत रहा ना। तभी मारी। अब देखा चला, इनका देख लिया जाए, का दिक्कत बा है। या रे बाबा, इतनी बेर से, इतनी बेर तक, या काली कलकत्ते वाली, या डीह बाबा डिहवारी, मैहर के भवानी, या देखा का ऊपर जोड़ा पहलवान चढ़ाओ तो, यार काली कलकत्ते वाली। चला। हाँ गुरु। पचरा सुनावा इनका, पचरा देवी इनका कुछ दिक्कत बा है। जायफल नेबुआ काटा गुरु, हम सुनावत हई। चला। यार बाबा, इतनी बेर, इतनी बेर तक। यार। ला सुनावा के जे इनका पचरा देवी के, तब देवी पहले अलग कइ जाए। ए महाराज, अचरा पचरा से ना माने ई। सब माने, सब माने बच्चा, थोड़ा धैर्य रखा है, धैर्य रखा है। कैसे मनावत है, अरे, देखत रहा। जो झक लगे ला, इकर है ना, उ पहले देवी बलाए खिलावत है, इसको सबर करा थोड़ा। अच्छा, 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 देखा, देखा, जल्दी देखा, जी, अब रोक के चला, चला, शुरू करा। हाँ बाबा। शुरू करा, पचरा एक शुरू करें? बाबा, कौन पचरा सुनाई? कौनो देवी पचरा सुनावा, तब तो जाए। हाँ। मोहिनी के बुलाए जाई, बांध दे ही। मोहिनी के बांध दे। एकदम बाबा, बुलावत है मोहिनी के। चला, चालू हो जाए। सत कई जहो बो माई हमारी मोहनिया। सत कई जहो बो माई हमारी मोहनिया कि हरे रनिया ना, अरे हरे रनिया ना, जातू खींच के तू लातू, जातई भूतई कई गठारी, कि हरे रनिया ना, अरे हरे रनिया ना, अरे हरे रनिया ना, अरे हरे रनिया ना। इतनी देर से महतारी लेके आवा, इतनी देर से देखा महतारी हाजिर करो महतारी। आवत है देवी दुर्गा इतनी देर से। अरे डाका यहू बंगाला वही रे माई हरुआ, तोर जादू जी के खाना वही कि हरे रनिया ना, इतनी दुनिया से आऊ, जहरे रनिया ना। जा इतनी देर से महतारी बोलावत है गुरु, अब्बे देखा कैसे खिलावत है। आज डीह पा बोला। जा इतनी देर से आई के हाजिर हो जा। चला महतारी इतनी देर से। अरे डीहा यऊ डीहारी न माई, लवंगा कपूरा धई के, तीना वहू में काली जी हो। होई जा सवरया जा, आई के मयरिया। या देवी इतनी देर से आई के दाहिने हाजिर रहो महतारी इतनी देर से। खुल के आ महाराज के आ बोला। बोला महाराज, खुल के बोला, के आ महाराज इतनी देर से, जोर से के आ महाराज, बोला जल्दी। बोला महाराज, के आ? के आ महाराज? ये है। महाराज के आ, बोला अपने मुँह से। ये है का जोड़ा पहलवान चढ़ा। चल, चलो बुला। हाँ महाराज, इतनी देर से जेके होए, आई हाजिर होए। चलत हाजिर हो। के आ महाराज? के आ महाराज? बतावा। चल, सवारी ना बताओ रे। काहे ना बताऊबा? ना बताओ। अच्छा, इतना बताऊबा, रुका, हम बुलावत हई ब्रह्म, हमरे लगे एक से एक पहलवान ब्रह्म है, रुका, बुलावत हई, तू ब्रह्म हा, त हमरो लगे ब्रह्म है। सुने जा, बुलावत हई। अरे सत करी जहोबा बीरन बारा मई के पूता वही कि हरे रनिया ना, और तू ये तानी जजूनी कि हरे रनिया। आओ महाराज। ओके चढ़ाउबै भरम, लवंगा कपूरी। ना बताओ रे। भरम ना। आवा। ना बताओ। रुका, एक नेबुआ देता ही, अब्बे दौड़त का महाराज, तू सबे नेबुआ पे नेबुआ काटे हैं। जाए कितनी देर से ही अब्बे से। कसम जाऊंगा। हाँ, के यहाँ? बोलो महाराज। बताओ तो रे। बताओ के यहाँ? बताओ के यहाँ? बताओ के है? हम विप्र बर का बरम ही। कैसे ना बेटे? हमका हमार भोग चाहिए। काव काव चाहे तोहका? काव चाहे बताओ। मुर्गा चाहिए, दारू चाहिए। और? और फूल कपूर लवांग चाहिए। महाराज, देखा हम सबे साधु संत आदमी, मुर्गा और दारू न दे पाओ। हम लेके जाब रे। अरे तोहका महाराज उसी बढ़िया भोजन देता है। अरे जुगाड़ करा महाराज, ढेर दिन हमहू पिए भवाते ही बहाने हमरो काम बन जाए जाए। वही लेबा? चला। हाँ, हम वही लेब रे। यार, बड़ा गुरुदेव बुलावते हैं, इतनी देर से बताओ तो यार, बहुत। वही दिया पर पहलवान दादा, यार, तो कचौड़ा पहलवान चढ़ाई, देखा जरा का है। यार, वो इतनी बेटी में तो। यार, वो। भैया, बरम है, एका इतवार मंगर दू दिन दिखाई ले। हाँ। एकरे बाद सही होए, बरम है। देखा, दिन यही पर। देनी दा महाराज, इनका सात कपूर धराई, भेजा जल्दी उबार के तब। भेजा महाराज उबार के, इनका सात कपूर दा, इनके ऊपर से उबार भेजा, भाई, अपने आप छोड़ के यहाँ पर। चला महाराज। हमका मुर्गा चाही तब जाब। अरे मोरे राम, ढेर दिन हमहू महाराज मुर्गा खाए को भी बहाने हमहू खाए काम करा, 6 महीने साल में भी जमाना महाराज, एकरे बाद तोहका मुर्गा देवावत है। जा इतनी देर से। अच्छा, आराम होई, काहे मतलब? हाँ। अरे बाप रे, ई तो हमार बीए व्यापार कइले राम का बताई। काम कर निकल गए। अरे लइके आए रहे भजन सुने, चल। है सेठ है। वो दक्षिणे पक्षिणे धई दे भाई, बाबा के दरबार में बोहनी। लेकिन महाराज, दू जने उनका डगरिया मिले रहे, कहीं पैसा वैसा ना दे तो का है, उनकर से नजर भूत रहा, छोटा मोटा कह दिए तो बड़ा मार, बड़ा में देना दे पड़े। पैसा वैसा मांगत है। अरे, तई चुप रहो, बतावा तई का पैसा मांगते हैं। तब महाराज कितना लागे? जौन जौन आपकी इच्छा हो, दक्षिणे दे दो, दक्षिणे अब महाराज के मुँह मांगी दक्षिणे हम आए ले। तो के है? अरे चुप रहो, बतावा तही, पहले बतलाई दे। महाराज, कितना लग गया है तब? जौन आप बच्चा इच्छा में हो, वही दे दे। अबहीं नगद तो ना आए महाराज, ऑनलाइन कह दे चले। ऑनलाइन कह दे बच्चा, ऑनलाइन सिस्टम बा, ऑनलाइन। ठीक। ठीक बाबा, डाई देते ही हम, जाने? जा, इतवार मंगल आवा बछुआ। और तनी बचाए रहा, पीछे कितना डाई दे? अब आपकी इच्छा जौन हो बच्चा, कौनो मुँह मांगी हमसे ले इतना, जौन आपकी इच्छा हो, जौन आप खुशी हो। 75 रुपये डाई चल जाए? जौन आप डाई देंगे, हम सारा खाई जाए। 75 रुपये डाई दे। हाँ, डाई दे, बच्चा जा, इतवार मंगल आवा। जा, जा, कैसे पहुँच गए? चल रे। अरे चल बताओ, घरे के लिए ना बताई। चल। हमारे है, जा बस, चल जा। अरे राम हो, जा बस। चल। हो? अपनो बाचन कैसे मेहरारू वैसन पाई गए हैं, लिया के पगलाई टहरत हैं। सेठ के नाम पर अभी धार है का, एकदम जोन 75 रुपये देस तो एक ठो पौवा भरे के दिहेच के बा। अब का करी? ये कहे तू कहत है 75, तोहे बोले चाहे कम से कम 151 दा, अब का कही? तो है तो हाँ, हम सोखा होई जब का कही, जब चेला का